विदाउट हेलमेट चल रहे हो? हेलमेट साहब हमका बहुत अगूढ़ लागत है, बगलिए के ना दिखात ना। अरे, साइड में नहीं दिखता है तो हेलमेट लगाओगे ही नहीं, हैं? खुदा ना खास्ता कहीं पे कुछ हो जाए, कम से कम सिर बचा रहेगा तो शरीर में चोट आएगी, वो बन जाता है, ठीक है, हाथ पैर टूटता है तो, लेकिन यहाँ सिर में चोट लगती है तो आदमी बचता नहीं है। कहो काका, एकदम चमका देत है। हाँ, धोवत जान तो एकदम बढ़िया, एकदम पेटेंट कइ देबे। अरे, हमर गाड़ी मजबूत होबे करत, हम जानते ब्रेक दे। का भा, लाग गा का पूछत हो? कतौ जाए के है? दर्शन करे? का क्यों जइहैं? का यार, का धोते ना? अच्छा, ये हथवा दबा लगा। बचा है अभी। काका देखे ना त का करी? अरे तो गड़िया देखत रहे, नीचो ना देखत रहे। हम काहे धोउब, बता, बता। काम ना करता है? हाँ, बता, बता, पूरा बल ना धरे रे। हम ना धोउब। हाँ, भागत हवे तो जानते हो तो। स्टार्ट करी का? का भा? तेल ना बा? हम काहे धोउब, बताओ, तोहार गाड़ी आपन धोवा। ए काका, इहे पे गाड़ी दे दे, कतौ जाए के रहा है। लावा, पोंछ देते ही। अरे, तेल हम डलाइ देब, तेल के टेंशन जिन ले। आहा, हमरो पास। ये। यार, काका, हम धोए के पहुँचाए देब, जाने, तेल एक्स्ट्रा डलाइ देब। आवा दे, बस 5 मिनट लागे, ओकरे बाद जाया तू जहाँ जाए। लइ लेब, जल्दी लेब, ताव देता है जोन तू। काका, दे दे तोका कि एका ले आऊ। अरे, लइके आऊ। हाँ। है, हमरे पास है। अब लइके आऊ, तू कहाँ तोका पैसा दे दिया? हाँ, ठीक है। का? हाँ, पे आ तू लेके आओ, चल। हाँ। खाना ले। आवत है 2 घंटे में ना। रुक, रुक, रुक। कहाँ? अरे साहब, यहीं जात रहे थे, काम रहा है। अरे, यहीं पे कहाँ पे? ये मार्केट यहीं, सब्जी ले। हाँ, सब्जी लेने जा रहे हो, चलो ठीक है, लाइसेंस दिखाओ। अरे साहब, तनी दूरी जाती है मार्केट, हियाँ कौन लाइसेंस लगी? लाइसेंस घरे है। हाँ, तो जाओ घर से लेके आओ ना, हम तो लाइसेंस देखेंगे ही यार। कागज दिखाओ। ना, ना कागज। कागज नहीं है, चलो ठीक है। का करता है साहिब? फाइन? अरे साहिब, हमार गाड़ी ना, दूसरे की, हम मांगे ही। अरे गाड़ी चाहे जिसकी हो यार, हम रोके हैं ना आज, पकड़े हैं हम, तो फाइन तो बनेगा ही। चलो इंश्योरेंस दिखाओ। साहब, कुछ कंप्लीट ना है नहीं मके। ये हमरे काका क गाड़ी है, उन्हीं से मांगे रहे, हम गए आवत ही। काका की गाड़ी है, काका की गाड़ी है तो चला क्यों रहे हो? हैं? हेलमेट, विदाउट हेलमेट चल रहे हो? हेलमेट साहब, हमको बहुत अगूढ़ लागत है, बगलिए के ना दिखात ना। अरे साइड में नहीं दिखता है तो हेलमेट लगाओगे ही नहीं, हैं? खुदा ना खास्ता कहीं पे कुछ हो जाए, कम से कम सिर बचा रहेगा तो शरीर में चोट आएगी, वो बन जाता है, ठीक है, हाथ पैर टूटता है तो, लेकिन यहाँ सिर में चोट लगती है तो आदमी बचता नहीं है। जा रे साहब, अब से लगा के चलब। कहीं नहीं जाना है। साहब। ये गाड़ी सीज होगी, कुछ नहीं है ना तुम्हारे पास? अरे साहब, जाए दूसरे गाड़ी नहीं तो हम का बताउब उनका, हम मारिहैं हमका बहुत काका। अब तुम अपना झेलना, 10,000 का चालान हुआ है। अरे साहब, गरीब आदमी, इतना कहाँ से देब हम? अरे गरीब हो तो क्या करें यार हम, हैं? हम भी तो अपनी ड्यूटी कर रहे हैं। अरे साहब, जाए दे ना। कैमरा लगा है, देखो, पहले ऊपर देखो, सब रिकॉर्ड होता है। हम लोग यहाँ पे कुछ नहीं कर सकते हैं। बात कर रहे हो। साहब, अच्छा, अब गलती ना करब। गलती? तुम्हारे जैसे ऐसे आते हैं रोज और ऐसे बोलते हैं गलती नहीं करेंगे, लेकिन 4 दिन बाद फिर देखो ना तो वैसे जाते रहते हैं। हैं? गाड़ी खड़ी करो, साइड लगाओ, साइड लगाओ। साहब, दूसरे के, जाए दे साहब। दूसरे की गाड़ी, साइड लगाओ पहले, जितना बोल रहे साइड करो। साहब, मांग के लाए ही। फालतू की बकताई नहीं, नहीं तो 10,000 फाइन भरिए, ले जाइए गाड़ी, जाके बता दीजिए गाड़ी सीज हो गई है, ठीक है? थाने में आके अपना छुड़ाना। क्या देख रहे हो? क्या देख रहे हो? कुछ नहीं सर। काका, ओ काका। का? काका, बताउब लेकिन मारा जिन। ना मरबे तबे बताउब। काका, गड़िया तहार लइके जात रहे, पुलिस वाले पकड़ लेहेन। 10,000 लागे, जा देख थाने से छोड़वा ले तो। अब तो पैसा ना रहा काका, ना दे दी। काका, आधा हम दे दी, आधा तू दे दे, बस 5 तू दे, 5। हम कहाँ से लाई पैसा, इतना ना है हमरे। जब पकड़ के तो का करी, मार्केट जात रहे।